हेलो, अरे अवजिया साफ नाई आवत है, यहाँ बहुत जोर से पानी बरसत है। का भय, काव कहेव, तोहरे हियाँ नाई बरसत है? तोहरे हियाँ मनहूसन से धरती गरहुआत है, यही के नाता नाई बरसत है। कलुआ, तोसे बड़ा गदहा हम आज तक नाई देखेन। सुखे काका, हमहू तुहसे बड़ा गदहा आज तक नाई देखेन। तोहरे सभी काहे भुलात हौ कि हमहू यहीं बैठा हन? तो काव बनवारी भइया, एकर मतलब तोहार कहे के मतलब है कि हमरे उनसे बड़ा गदहा तू हौ? एक तो वैसे जीव कचान है, हे जियरा कहत आत्महत्या कैली हो, तू और कचुआए हो। का भवा बनवारी भइया? अब सुखे तुहसे काव बताई, बड़ी अपरसमाई है। आज एक ठू मच्छर मार दिहन, तोरे भौजी हमें घर ही से भगाई दे। लेकिन बनवारी भइया, ई तो गलत बात है, मच्छर मारे के घर से भगाए दिया था। एका खरती हम लोग आंदोलन करा जाई और हड़ताल करा जाई। लेकिन बनवारी भइया, ई बताओ, हमें तोहार गलती तो नाई रहा? अब सुखे, हमार गलती तिनको नाई रहा। मच्छरवा के एतना खींच के लाफा मारेन कि उ तुरंतई मरि गवा। मच्छरवा के एतना ही गलती रहा कि उनके गाल पर बैठा रहा। तब तो तुरंतई दिल्ली दरबार नजर आई गए रहा होई। मच्छरवा तुरंतई परलोक सिधार गवा। हम भौजी के बात करी थे बनवारी भइया। और वहर झिनकुआ, उ और ससुरा खोपड़ी पर तांडव मचाए है। अब झिनकुआ तोहार कवन घर फूंके है? अबहीं तू वह हरामखोरवा का जानत नाई हो, बलफवा पा उ हमार नाव लिखत रहा, तो हम पूछेन कि का करत है, तो उ कहत है कि यहाँ पे तोहार नाव लिखित है, जब जली तो रोशन होइ जाई। तू ही कब्बो कहे होई बनवारी भइया कि अइसन काम करो कि हमार नाम रोशन होइ जाए। अरे बनवारी भइया, याद दिलाए दिहो, एक दिन हमरे सथवा बजारे गवा, वहीं एक ठो लड़की का आँख मार दिहिस। अरे बाप रे बाप, बाप एक नंबरी तो बेटवा 10 नंबरी। बाप न मारिन चिरई और बेटवा तीरंदाज। अरे सुनबो यार। हाँ, हाँ, और सुनाओ। और सब बढ़िया है बनवारी भइया, आपन सुनावो। अरे यार, हम ई नाई पूछित है, और सुनाओ, जवन झिनकुआ लड़किया का अँखिया मार दिहिस, तब का भय ओकरे अगवा? तो लड़किया कहिस अइसन है, हम अइसन वइसन लड़की नाई हई। तो झिनकुआ कहिस कि लेकिन चेक करब तो हमार काम है। बिल्कुल तोहरे पा गवा है। अइसन है, जब उ पैदा भवा ना, तो ओकरे मामा कहिन हमरे पा गवा है, ओकर अम्मा कहिन बिल्कुल हमरे पा गवा है, और ओकर मौसी कहिन बिल्कुल हमरे पा गवा है। और दूसरे दिन जब नर्स का आँख मार दिहिस, तो हम कहेन, "अब बताओ केकरे पा गवा है?" तब केहू नाई कहिन कि हमरे पा गवा है, नाई हमरे पा गवा है। जब नीक करे तो सबके पा गवा है, और जब खराब करे तो हमरे पा गवा है। सब तोहार आदत पावत जात है, तू ही बिगाड़व है, तुहे तो हम फांसी पर लटकाई देब सुखे। अब उतरबो कब? काहे से धान बैठावे के सीजन I गए है ना, 10 मनई के ठेका लिहे हन। हम एतना सीरियस बात करीत है, तुहे मजाक लागत है? इहे जियरा कहत है कि मार दी कर से खोपड़ी फाट जाए, फिर सोचित है कि माछी मार के फांसी के लिए जाए। तू झिनकुआ के बात करत है, एतना होशियार है ना, पूरे गौंवा में केउ नाई है। रुको, अपने काने सुन लियो। या झिनकुआ, झिनकुआ रे। का हो थुक्के चाटा, उ सुखे काका? झिनकू, ई बताओ कि आदमिन के जिंदगी झंड हुए के सबसे मुख्य कारण काव है? शादी। देखेव बनवारी भइया, नहले के जवाब दहला से दिहिस। और ई बताओ कि कौनो आदमी लगातार 8 दिन तक बिना सोए कैसे रह सकत है? रात भर सोए के। और अगर एक अंगुरी से हाथी उठावे के हो तो कैसे उठाए सकत हो? कागज पा लिख दियो हाथी और उठाए लियो लप्प से। और बनवारी भइया अगर लावे तोहरे सबका खरती दुई आम, तो तोहरे तीन जने मिलके कैसे बटबो? मैंगो शेक बनाई के। और ऐसा ही तो गर्मी बहुत है, बाजार से 10 आम लावे और धई दिए, पाँच सड़ जाए, तब केतना बची? तब्बो 10 बची, मने जवन सड़ जाई उ केरा थोड़ी ना होई जाई। हाँ, हाँ, अब की यूपीएससी टॉप कई दी, तोहार साथ जवन किहे है। और कहूँ जो हमार सुनबो ना, तो जमीन के तरे से पैर खिसक जाई। अरे उल्टा होई गवा बनवारी भइया, पैर के तरे से जमीन खिसक जाई, यह मेर है। हाँ, हाँ, वो हम चेक करत रहेन कि तोहार आईक्यू लेवल केतना है, सबके तो चेक करत हो। सुनो, कल्हिया हम आवत रहेन लखनऊ से। सही कहत हो कि झूठ है? जेतना कहित है वतना सुनो, नहीं खींच के लाफा मारब, बैसाख तक चक्कर आई, हेरे डॉक्टर ना मिले हैं। अच्छा सुनाओ। आवत रहेन लखनऊ से गोरखपुर इंटरसिटिया से, और राही में मिल गए दुई जने अच्छे बाप के बिगड़े औलाद। अच्छे बाप के बिगड़े औलाद नाई, अच्छे बाप के नालायक बच्चे। अरे ठीक है, सुनबो यार। और एक दाई हम तू और झिनकुआ जब ग्वालियर बरौनिया से लौटा गए रहा, तो टीटी पूछिन झिनकुआ से कि तोहार बाप काव करत हैं? तो झिनकुआ कहिस कि जेतना मम्मी कहत ही। देख सुखवा, बीच में ना बोला कर, नाहीं तो हम्मे जानत है ना कि हम मारित कम और लतियाइत ज्यादा है। पहिले सुन लियो, मजा ना आई तो कहो। और मजा ना आई तो? तो 10-20 ठो और छोड़ब। जब लखनऊ से लौटेन और ट्रेन में बैठेन तो दुई जने और मिल गए। तो वहमे में से एक जने कहिन कि हम एतना अमीर हई ना कि है देखो। ओकरे बाद 500 के नोट निकारिन, गोल के ऐसे बंडलियाइन, सिगरेट घत बनाइन, माचिस लगाई के पिए लागे। कहिन हमसे अमीर केउ हइये नाई है। अच्छा। तो उनके कारनामा देखे के बाद दुसरकेउ जने दुई ठो 500वा नोट निकारिन, दोनों ऐसे मोड़िन गोल के, सिगरेट घत जलाई के पिए लागे। कहिन हमसे अमीर ये धरती पर केउ हइये नाई है। अच्छा, देश चुनौतियों से नहीं, इन चूतियों से परेशान है। ये बौरहे जब तक जिंदा हैं, होशियारे बेचारे परेशान रहिहैं। अरे ऐसा नाई है, ये बौरहे जब तक जिंदा हैं ना, तब तक होशियारे खाए बगैर नाई मरिहैं। तो दोनों जन के जब हम कारनामा देख चुकेन तो हमहू झोरा महकी निकारेन चेकबुक। कौने बैंक के? बा, एतना खाता है, यादे नाई है कौने बैंक के निकारेन। वकर निकारेन और भरेन 5 लाख वहमा और साइन किहन और वकर हम ऐसा सिगरेट घत बनाएन, माचिस लगाए के पिए लागेन। हम कहेन अब बताओ। आइ गए ऊंट पहाड़ के नीचे। बिना नुकसान किहे खर्चा कैसे कीन जाता है और घमंडी लोग के घमंड कैसे तूरा जाता है और चूतियन के मुंह पर जूता कैसे मारा जाता है, हमसे सीखो। यह देखो, तू हियाँ धसा हो, हम पूरे गाँव मा हियाँ ढारेन। का भय महारानी, कौनो गलती होई गए? हियाँ तू बैठ के रमझल्ला मारत हो, हुआँ धाने के बिया साँड़ चरि गए। अरे महारानी, जब गाय कहिया गऊ माता कहि के वन्हे रोटी खवैबो, और साँड़ का हट हट कहि के वन्हे डंडा मार मार भगैबो, तो और का होई? मने कहा का चाहत हो? हम नाई, हम्मे तो लागत है सड़वई कहा चाहत है कि अगर गाय तुम्हारी माता है तो हम तुम्हारे वो हैं। झिनकू के बप्पा, जान लियो, यही मेर चरिन है सड़वई कि हमार दिमाग नाई काम करत है। आखिर रही तब काम करी ना। काव मुन्न मुन्न करत हो, तोरे तेज बोलो। कहित है कि जाइत है, देखित है, पानी चलाए दीत है फिर से, खाद बोए दीत है तीन चार बोरा। बस जवन बचा है उहो साफ होइ जाए। हाँ, तो महारानी समझियो, संतोखम परम सुखम, संतोष सबसे बड़ा धन है। लेकिन बड़के बप्पा, कल्हिया संतोषो के बप्पा ओका लाठी लेके खदेरे रहे, कहत रहे, "ई ससुर हमरे घर मा सबसे बड़ा निकम्मा है।" अरे भइया, हम उ तोहरे दोस्तवा के बात नाई करीत है, लाखैरवा लफंडुआ के। हम संतोख सबर के बात करीत है। अच्छा, अच्छा, I am don't understanding. भइया लोग के बड़ा कमेंट आवत है, बड़ी शिकायत रहत है कि कमेंट में हमार नाव नाई ले जात हो आप सब। भइया लोग, थोड़ी सी व्यस्तता है, आप लोग का नाम जरूर कमेंट में लई जाई, आप लोग कमेंट जरूर करो। और जे लोग ई वीडियो या ई चैनल पर पहली बार आए हो, वह लोग ई चैनल सब्सक्राइब जरूर कर लो। हमरे चैनल के नाम